अच्छा, अच्छा। 45,000 अगर नगद दे देता है, तो तोहार बिजुली पूरा माफ, सफा चट, चाहे मोटर चलाओ, चाहे कूलर चलाओ, रात दिन हला रहा बिजुली। हाँ, हाँ, चाहे तारो ही पकड़ के बैठे रही ओकर। हाँ, आप सही बोले हैं। अब अहें सही बोले तू। क्यों रे? ये तरह। ये पकड़ी, उजर बकुला बिना। उजर बकुला बिनु पिपरो न शोभे, कोयल बिनु बगिया ना शोभे राजा, कोयल बिनु बगिया ना शोभे राजा, कोयल बिना बगिया ना आहा। तना गर्मी राव जिंदगी में कबहूँ परी रही ही। मार देत ह राव, चमड़िया एकदम करिया होइ जात बा। हे भगवान, बाटा रे कौनो? हैं? पर्दा लगाए ही, पर्दा लगाए ही हो। गर्मी के मारा हियाँ भाई देखत हा, जान चली जात बा, पर्दा लगावा हियाँ। हैं? पंखा धरे यहाँ से हवा लइ ले चली। अरे, इतना गर्मी भैया, गर्मी के मारा गांड फाट जात बड़ी। हे बहिनी, तू का भा तोहका हो? अरे जा सारे, तोहार नाश होइ जाए, नाश होइ जाए। घामे में से दौरा चला आवत है, जब आई साला लाइट काट देत है, इनकर सारी जिंदगी बर्बाद होइ जाए। कहो बतावा, पुरनिया आदमी घामे सीथी से आवत हा, ये सरऊ हरदम लाइटिन काटे रही, त आदमी कैसे जिए हो? एक तो भगवान देखत हा, निपोर देत हा मनई के, ये तो सारे और पागल कर दीन हा, जिंदगी नाश होइ जाए सारे तोहार। जा बिजुली के बिल लेबे, लइ लेहा, हमारी है बिजुली के बिल, दे देब तोहका आया, लइ लेहा बिजुली। हे भैया, मनई होता ना सुधार देइत बहिन तोहका 2 मिनट में, हम एका नोट कर लिया। बहुत खतरनाक आदमी है, तो गर्मी के मारा गांड फटी बीमार। क्यों रे? जा सारे, नाश होइ जाए तार, ट्रांसफार्म उड़ जाए तोहार, एका नोट कर लिहा तू। हे भगवान। एक बात सुन ले भैया, मिल जाबा जौने दिन ना, करंट तोहरे न पहले नंबर छुआब हम। ई गाँव में कभऊ कोई बिजली के बिल ना जमा करत। कभू नहीं करे बा? हवा पेल के लेइहैं, मोटर रोज चलइहैं जौन है। अच्छा। हाँ, पंखा कूलर सब चलावत हन, लेकिन बिजली के बिल कोई जने ना जमा करते हैं। चला, तरवा काट ली सारे के ना। यही भी 10 सीढ़ी ले आई, यही काटे के बाद चढ़ के तुहिन के। हमन काटब? और को? हम तेज चला। चला, पेल दे सब पुड़ी है यार। हम भाई ये है यार, ये गाँव के। हाँ यार। ये यार साड़ी ओड़ी डारे हैं, यहीं कुछ दिखावे नहीं करा। सीढ़ी रुका रहा, कपड़वा टारी दे। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास। लगाओ सीढ़ी, सीढ़ी लगाओ। कितने शानदार विचार रखते हैं। चढ़ा। रुकवा रहा बे, बतावत ही। आ देखत है। फोन लगाई ले, रच के साहेब के लगा। देखी का कहत हा। साहेब यार, फोनवा ना उठावत हा, का बात ये है? लगावा, लगा, उठाइए काहे ना? कहो यार, कितना कटिए लगावत ने यार हमरे। अरे पेल के सब जने बगैर। ये देखा, हे एक तारवा का देखा। साला तार यार, बहुत तार लगाए बा। अरे, ई बगैर कनेक्शन करावा वाला तार, हाँ, ये सब जानते कि नहीं तू? लगा, फोन लगा। हेलो, हाँ, हाँ साहेब, हाँ, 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 सनई रामपुर में पहुँच गए ही। अच्छा, अच्छा, केकर केकर काटे के बा? मटरू और केकर? पोकई की। हम तो डायरेक्ट ऐसे खंभो चढ़ी जात रहे, का करी? दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ, अच्छा। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। ठीक है, दुई जने काटे के बा ना? काट दे, पेल दे, बात फाट जाई सब। दिक्कत काहे के लेता है? करंटवा हुआ। चला। कहाँ चलो, चले? चला, कहाँ चले? ऊ सीढ़िए लइ ले, सीढ़िए लइ ले आपन। लइ ले? अरे ले, अब के चोरा ले, का करबा, लइ ले सीढ़िए। देखा, डरवा ना फंसे। कहाँ? देखा राजू, तू यार पगलान। केबल कहाँ जात बे? अन्हरान हा का यार, ऊपरा का देखा था? केबल देखत रहे। केबल देखे आई हा तू? अरे घर कहाँ बा उनकर? मटरू घर कहाँ बा यार? दादा वाला हाँ का पूछी नहीं? हाँ यार। रुका रहा। पूछे तब। बुलाई क्या? बुला, बुलावा। हे दादा, हियाँ आवा, रच के हियाँ आवा, निकल गया तो बहरे आवा। बहरे, बहरे ना हुआ, बहरे, बहरे आवा। का भैया? का बा हो? का भैया? का हो दादा? राजू नइखे, तुसे आन्हर ओन्हर है का? आन्हर न होए। अच्छा दादा, मटरू घर कौन है, मटरू के? मटरू का करबे, मटरू भैया से घर तुसे? अरे, उनका थोड़ा 50,000 रुपये बाकी रहे, उहे ले आए रहे। 50 उधार दिए रहा का? ना, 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 बिजली के बिल वाले ही ना। ओ हो, तुसे लाइनमैन हा। हाँ, हाँ। हाँ। आ भैया बैठा, आओ बैठा। एक है, चली अंदर बा। बड़ा इज्जत देता हूँ, वही तो। हाँ यार। हे भैया राजू, सीढ़िया कहाँ चापे? राजू घर में लेके चला होता हाँ, होए। यार सीढ़ी धरा बहरे, धरा सीढ़ी धरा। अरे तरवा ना कटबे का? नहीं, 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 काट तो भैया, पावर हाउस बा हियाँ ना, जा चढ़ के काटे आवा तबही धरा सीढ़िया। तू धई जाते अच्छे। तू यार कहाँ कहाँ से आदमी लेके आई है भैया, तुसे लाइनमैन है, चोर ओर त ना हो। अरे दादा माफ करा थोड़ा। बैठा। पागल है। बैठा यार तू, और मार थकी ना। भैया गरमत होए रे। बहुत गरमत बा। चला दी का पंखवा? भगवान हा तू मार, एकदम भगवान। बैठे, बैठे, एकदम भगवान। अरे। अगर पंखा चला देबे ना, कहबे तोहार गोड़वा धोइ पी ले। अरे हे चलाओ तही ला हवा का लम्बे से आई हाथ में। चलाई दे। पंखो घुमा दे रच्छे। लेकिन चलते ही नहीं अभी तो। लागत बा भैया हो ना? रच के धीम कह दे, बहुत तेज हवा ना लागत बा, उड़ गया हमसे, जान तक नहीं तू दादा। उड़बे ना भैया, अगर धीम कह दी क्या? पगला ही है यार दादा, चलते ही है, अब कहा था जो ना पंखा लगा दे यार। चले कहाँ से भैया जाने? हाँ। कहाँ से चले हो? तुसे चोर है, कहो 8 जैसे बजत है, तैसे बिजुली काट लेबा। आ जब लागे गरमे, तब काट लेबा। अब बिजुली के बिल ले बिदा, आ किताब गाड़ी में डाल के चल देबा हुआं से, जाई लूटे आई। अरे दादा, जौन आज तू, हम तोरे घरा थोड़ी आए रहते, हम तो मटरू घरे जात रहे। मटरू? हाँ। नहीं है मटरू, समझा? ये मटरू, हाँ हो। इनका 50,000 बिल हुआ। 50,000 ना, तोका सब 50 पैसा न मिले। मटरू बिल 50,000। बाकी? बाकी। बाकी? हाँ। हवना लेहा हक ना बही की। हवना ही बहुत दे दे है यार, तोहार पंखा ही ना चलत बा, हवा देता है तू हमका सबके। जब जानत हा पंखा ना चलत बा, ऐसे सब दिन ना चलत, त कैसे 50,000 बिल I हो हमार? हैं? अरे, त हमका सब काहे के रोबात? आ जा, हुआं जौन है, ऑफिस में बोला, हमका सब काहे के रोबात? हमसे त नौकर जान ला, काम करे वाले। अरे, त नौकर रहा, त नौकर की नाई रहा, ऑफिसवा चल के ना आए हियां बिजली के बिल ले हमसे, समझा? इनकर यार, तू पैसा, इनकर कितना बात, 50,000 बाकी बा ना? 50,000, 50,000। मोबाइल लाओ, फोन लगाए तो उनके लगे। मोबाइल यार गिर गिरा रास्ता में का लागत बा यार? हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? कैसे पिछुआ मोबाइल ये चली गई? दाई गणिन तो कहाँ रहे बताओ था? गणिन बैग लाया है। बोला ना। तोका हम दोबारा कबो जिंदगी में न लिया जाओ। हाँ, हेलो साहेब, ये मटरू जौन है, बिजली के बिल ना देता है। कहता हमरे यहाँ लाइट ना रहत, का करी हम इनका? खंभा पे चढ़ के तार काट दे। चला ठीक है, खंभा पे चढ़ते ही चढ़े हैं। का लिखता है, का तू वह लिखता है हो? अरे जौन बाकी बनाई देखत ही। 50 ना लिखबे करबे, अबे 50,000 लिखे यहाँ वही रहा जाना। अरे भुला जाए भाई तो। लब सरकारी कागज पे ना पाया है तो। अरे फाट गया रुको। चला इनका बिजली काटे के बा, चला। चला, चला। हे भैया, हे, हो, रुका रह जा। कब हो? बैठा राजू, काहे भागत हा? काट देबा तरवा का? काट तो देबे करब जब पैसा न जमा करबे तो। हे भैया, पैसवा जमा कइ देब राजू, नहीं के गांव देश परेशान बा, अच्छे सही से बिजुली देत जा राजू, नहीं के संझा भय काट लेत है यार। हमसे जिन शिकायत करा, हमसे जिन शिकायत करा, ऑफिस में जा, बड़े साहब से बतला, तब तो एक हियाँ लाइट रहे। अच्छा। एक मिनट में बूड़ गए हम पसीने, समझत है तोहर दर्द। का करबा भैया, पंखवा चलाए रहे, लेकिन अब देखा, दे देत ही पैसवा कुछ बहुत, जवन है बिजुली हमार तरवा जिन काटा। कितना बा? अरे 10-15 हजार दे देत है, ओकर बाद फिर जमा कर देबे। 15 हजार? अबे उठा ना तू। चला। अरे हे भैया, अच्छा लाओ तो और लाओ तो भैया, और दे, आधा से ज्यादा दे देते हैं। 25 हजार दे। ठीक भैया, बैठत जा, हम लेके आवत है पैसो। पगलई है यार। तब? 50 हजार भाई भैया, तू 25 हजार में ऐसे मान जाबे तू यार? ये हम तो काट दिन, आधा बताया, आधा काट दिन, 25 हजार का दिन आधा बची बस। तोका तो यार ना, कहूँ जिंदगी में लिया ही आवे लायक ना है बे। कब है? देखा दादा जानता है, बैठे तू, बैठ गया करा यार, समझत ना ये है। 50 हजार बिजली बिल बा तोहार ना, हम तोहार 5 हजार माफ कर देता ही, हम माफ करब। अच्छा, अच्छा। 45 हजार अगर नगद दे देता है, तोहार बिजली पूरा माफ, सफा चट, चाहे मोटर चलाओ, चाहे कूलर चलाओ, रात दिन हला रहा बिजली है। हाँ, हाँ, चाहे तारो ही पकड़ के बैठे रही ओकर। हाँ, आप सही बोले हैं। अब अहें सही बोले तू। ये करे नहीं। चला ठीक बाटे, हम लावत ही पैसा, हैं? ले आवत है। अरे राजू, नहीं के देख परबे करे, नहीं तो बिजली काट लेबा तुसे। ले आओ, ले आओ। तुसे चोर के नहीं लगता हो, हाँ। ए, अब से काटा। अरे, भैया, ए, भैया, बैठा यार, लावत है। बैठा रहा, आवत है लेके। साला पागल लागल बा बुढ़वा। पागल नाहीं बे, जानत है? हाँ। देखा, हाँ, हाँ। इनकर कुल मिला के टोटल जौन आए ना, हाँ, हाँ। 5000 रुपये बिल बा। ठीक है? अरे, कहे सर पागल है यार। 5000 बिल है, हाँ। 45,000 इनसे ले लेता है ने। हाँ यार। 10, 10। एक काम करे हुए अपने से, 20,000, 10,000 हम, 10,000 तू, ठीक है? हाँ यार, सही, आप सही बोले यार। अब 10,000 में चले हुए विदेश घूमे। ए भैया। अरे, का दादा? आ गए। दादा, पैसवा लाओ दादा। पैसवा? हाँ। हाँ। हमका पहले से शंका होत रही तुसे, आज चोर। चोर ही? आ, चोर के बात है छोड़ा, तुसे जवन दो जने बतलात रहा ना, हाँ। हम ही खड़ा होके सुनत रहे। ठीक बा? ए भैया, ए। जा तार काट इनका। जा, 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 जा। ए भैया, हे हो बैठा राजू, पैसवा ला यही देत ही। तो यार बार बार तरवे के नाम लेत है यार भैया तू। यार भाई, पैसवा लइ आई है। राजू और कथा भी दगा रहे घर में। इनकर जो ना हिसाब करा। काट दा, आधा काटा। पेंसिल। दे। तोहार 5000 माफ कर दे। ठीक भैया, बहुत बढ़िया के यार, माफ कर दे। हाँ, हाँ, लाओ पैसो गिन दे। पैसवा भैया उतरा तब देब की? इतने गिने। भैया तख्तवा नाय नाश करे, एक बार आयु पल्ला लगवाए ही यार एमे। अरे यार, एक आध बोरा रुपये लइ आई। ना तो जानता है का चिल्लर लाई, यही कहा भैया उतरा देता है यार। तो कहो भैया, तुसे लाइन मैन है? हाँ। लाइन मैन है, सकल ब्याह तोहार सबके करे। लाइन मैन है तई। ले, 10,000। ए भैया, ए, 20,000। भाई, किन बोला ला 10,000, और ले 30,000। करे? का झांका था हो? यार, हम कुछ बोले न पावत ही, सही बतावत ही। बोल, चोर जौन होत हैं सारे ना, वो बोल ना पौते हैं, जाना जब फंसत हैं तो। दादा, माफ कर दे यार, हमसे चोर ना होई हो ना है। दादा के गया तू सर ठेहुए पे, समझा? ए, ए दादा, अरे, इतना दिन इतना जने के बिजली तेल ना ऐसे चाप के काटे है। केहू को ना काटे, हम पहली बार आई यही सही। पहली बार आई यार, तोहका ना मालूम बा, ऐसे तोहरी के ना चोर आवत हैं, जानता है, ये तोहका बतावत है, सुना। तोहरी के ना चोर आवत है, आ लाइन काट चले जे पेखी पौथी ली रही। हाँ। लिख के दे दी, तोहार 1000 दे दे, तोहार माफ कर दे। कहो तू 45,000 इकट्ठे लेके माफ करता हो, हैं? अरे? दादा, तू मार दउगा का? मार ना, तोका सब एकदम खलास कर दे। चोरे के देखे हमार रोमा पर रहा है। दादा, ना तोहार ना हमार, 10 ही रुपये दे दे। 10 रुपये तोका, अहो, देखा, अब, अब, ना, अब, ना, हमका एको ना चाहिए, एको अरे, ना चाहिए, एको पैसे लेबे, पैसे लेबे? एको ना चाहिए हमका, रहाई दे। जल्दी भाग ही से। जात है। आज के बाद कौनो गाँव दिखाई गया ना, मार के लेज्झा काट लेबे का, जान ले। हथवा छोड़ा। कहो दुनिया का बिजुली तू जवन है, काट काट पैसा लूटा था, भाग, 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 भाग। हथवा छोड़ा, हथवा। भाग जल्दी, भाग, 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 भाग। मार के लज्झवा काट ले, सारे देश के चोर आ गया थे। भैया, बचा रहत जा, ये ऐसे सारे चोर टहरत हैं बिजुली मैन बन बन। अपन जेबा गरम करत हैं सारे ये। इनका सारे इनको पाई गया तो लज्झा काट ले है। बतावा, सरकारी आदमी हुआँ बैठ के गांड मरत बा, ये सारे घूम घूम फिर के पैसा लूटत हैं, हैं? अरे मोरे राम हो। अभी पैसा पाया? कितना लेबे? 10,000। बस? बस। कहो, जब हम मार खात रहे, काहे तू भाग गया है? हम भाग गए हैं? हाँ। तू मार खात रहे? तोका देखान ना, अनहरी चापे रही। हम देख ना रहे, चला, ये तार काटे। चला, लेके सीढ़ी घरत बताई। कहाँ गया? आवा राजू।